खुलासा कौन करे, गम बहुत है खुलासा कौन करे, मुस्कुरा देता हूँ तमाशा कौन करे। कि ये उखर परे भइया। हेलो, हाँ कल्लू, एक ठो जरूरी काम रहा, थोरेक रुपया। अरे तो कइ लियो, फिर बात करो। हियाँ बड़के बप्पा चला गए ससुरार, हमरे खर्चा पानी बंद है, ऊपर से एनहू सब चला आवत है खाइप नून रगड़े। बड़े दिन होई गवा, लाओ फुलगेनौ के हाल चाल लइ ली। हेलो, हाँ। हेलो, फुलगेना, का हाल है? ठीक है। अरे खाना वाना खायू? काहे, बर्तन माजे क है का? अब ई कवन बात हुए? तू बतिये वैसे करत हौ। ये इश्क भी क्या चीज है, वो धोखा दिए जाते हैं और हम मौका दिए जाते हैं। धोखा देती है अक्सर मासूम चेहरे की चमक, हर कांच के टुकड़े को हीरा नहीं कहते। कल्लू, होश मा बात किहौ, नाहीं तो बर्बाद कइ दियब तुहैं। बर्बादे करे क है तो शादी कइके बर्बाद कइ दियो हम्मै। कल्लू, फोन रख दियो, दिमाग खराब होते है हमार। मने दिमाग हमार खराब होए के चाही तो तोहार खराब होत है। काहे? कल्हिया तू हमरे लगे फोन किहू, कहियो कि हमरे घरे केहू नाई है, और जब हम पहुँचन तोहरे घरे तो सही में तोहरे घरे केहू नाई रहा। मने गलत काव कहेन हम? अरे लेकिन यही मेर कहे के चाही, कुछु और समझ बैठन हम। तू ऐसे नहीं समझ पावत हो, तुहसे समझदार तो ढुरकुलिया है। ऊ सार बैल बुद्धि, ऊ काव समझदार है? कल्हिया ओकरे दादा वसे पूछिन कि भइया बड़ा होबो तो काव बनबो, तो हरामखोरवा कहत है दुल्हा। तब ओकरे दादा कहत है कि हमरे कहे के मतलब बड़ा होबो तो का करबो, तब कहत है शादी। तब ओकरे दादा कहत है हमरे कहे के मतलब है बड़ा होइके काव हासिल करबो, तब ऊ कहत है लड़के पैदा कइके महारत हासिल करबै। अच्छा, फिर? फिर काव, परा है जब जुतवन लतवन, जुतवन लतवन कि तुहसे अब काव बताई। लेकिन तुहसे तो नीक है, दुई दिन फोन लगायन ओकरे पर, तीसरे दिन नाई लगायन, चौथे दिन ऊ रिचार्ज डार दिहिस हमरे। एतना समझदार है ऊ। अच्छा, तब्बे तो कही कि आजकल कटी कटी कहाँ घूमत हियो। ऐसे छेदी काका के पेट बहुत जोर से पिरात रहा, लई गएन उनका देखायन गोंडा सरकारी अस्पताल में, वहाँ से उनके दवाई लइके घरे आयन। संझा के चौराहे पाए गए, एक ठो झोरा छाप डॉक्टर से कहिन हमार पेट बहुत जोर के पिरात है। अब ऊ डॉक्टर यन्हे एक ठो विक्स के टाफी दइ दिहिस, कहिस लियो खाई लियो, ठिकाई जाबो तू। विक्सिया के टफिया खाए के बाद उनके पेटवा ठिकाई गवा। जान पायु कैसे? विक्सिया के टफिया खाइन यही लिए ठिकाई गे पेटवा उनके। अरे महारानी, गोंडा से जवन दवैया लाए रहेन, उहका खाई के गए रहे चौरहवा पा। दवैया फायदा करिस उहके, लेकिन वाह वाही केकर करे छेदी काका, यनके जे विक्सिया के टफिया दिहिस। अच्छा, अब बात समझ में आवा हमरे। कुछु नाई समझ में आवा तोहरे। तुहू यतनी बड़ी रहू तब से हम तुहे टाफी, चॉकलेट, समोसा, चाट, पकौड़ी, चाउमीन, फुल्की, काऊ काऊ नाई खवायन। और रिचार्ज, रिचार्ज तोहरे, तोहरे मम्मी, तोहरे दादा, तोहरे सहेली, तोहरे मौसी, मौसिया, भाई, भौजाई, केकरे केकरे में नाई डरवायन। और हो ढुरकुल्लिया एक दाई रिचार्ज डार दिहिस तो भुलाई गयू हम्मै। ढुरकुल्लिया यस तो तू बनी पइबो। ढुरकुल्लिया पूरा गर्मी भर हमार पूरा गोहूँ कटाइस, फिर गोहूँ ढोआइस, और तो और ओकरे बाद भूसा ढोआइस, ओकरे बाद गन्ना बोआइस। और हमार तो बतिये छोड़ो, हमरे सहेली लोग के उ गोहूँ कटाइस, गोहूँ ढोआइस, भूसा भराइस, गन्ना बोआइस। और हम तोहरे लिए कम किहे हन? घर के लोटा, थरिया, बर्तन, चाउर, पिसान, गोहूँ, धान एक नहीं छोड़ेन है तुहे खरती। सब बेच बेच तुहका चाट, चाउमीन, फुल्की, केरा, नमकीन, ठंडा, काव काव नहीं खियाएन और पियाएन तुहका। भलाई के जमाना नाई रहि गवा है अब। आज फोन काहे किहन है जान पायो है? हम ज्योतिष तो होई नहीं बिना बताए जान पाइब। अरे आईपीएलवा चलत रहा ना, ई का हुए? अरे आईपीएल मैचवा चलत रहा जात हम्मै राजा कइ गए। अच्छा, ऊ कैसे? अरे ड्रीम इलेवन लगावत रहेन, जवन तू कहत रह्यू काव हरदम मोबाइलिया में घुसा रहत हौ, हरदम खुर्चा करत हौ। तो जानियो नाई तू, ड्रीम इलेवन लगाए रहेन, 1 करोड़ जीत गयन है हम। काव कहत हौ कल्लू? अवजिया नाई आवत है, लागत है नेटवर्किंग समस्या है का? एकदम बराबर आवत है, काव कहो कल्लू? अवजिया आवतै नाई है। Hello, hello. भइया, नीक नाई लागत है परेशान करब, लेकिन अब का करी, हम्मै कचुआई दिही। अब मजा आई, अब 1 करोड़ के सपना लइके घूमे आपन एहर ओहर। फोने फोन मिलाए रहिहैं, हम तो साइलेंट कइके अब धई दिहन। अब चलित बा मस्त होइके आराम से सोइब। अब मजा आई, जतना हम परेशान भए हन, ओतने परेशान करब।